पाए लागी। खुश रहो बेटा, खुश रहो। कहाँ जाते हो बेटा? जा रहा हूँ स्कूल पप्पा। जाओ, जाओ, जल्दी आना। ठीक है। देखना, रास्ते में खेलने मत लगना। ठीक है। जाइए। लड़का चलेगा पढ़े। अब चली हमहूँ खेते में या काम वाम के आई, चली था। हाँ, पहले भैया, मिर्चा उर्चा तो फुलाइ गा है, लेकिन उसियारा उसियारा होइ गा है, बीन ली तनी। जाई थे आज अपने पप्पा से कहबे मोटरसाइकिल लइ दिए, नहीं तो आज अब पढ़े ना जाबे अपने साइकिल से। ई साइकिल खराब होइगा, वैसे पुरान पुरान साइकिल लइ दीनी, ना तो बैग लइ दीनी, ना कॉपी लइ दीनी बढ़िया से दी। बप्पा, बप्पा, ए बप्पा, ए बप्पा। हाँ बेटा। अरे बप्पा। खुश रहा भैया, आइ गए पढ़ के? अब बप्पा साइकिल से पढ़े ना जाबे। का भा भैया? हम मोटरसाइकिल ले जाए तो पढ़े जाबे। ई का है? वो हमरे दोस्तों मोटरसाइकिल लेके आता, दगा दे कि गरीब के लड़का हो तू। अरे यार, तो उनके सबके पैसा है, हम कहाँ? हम बप्पा ना जाबे, हम ना जाने थे, हम मोटरसाइकिल लेके दियो। अरे यार, तो पैसा ना है, कहाँ से लेके चलो, खेत बेच दो बप्पा, वो कुछ ना जाने थे। तो की तो तहारी सब खेतवा बेच चलो, हमारे सब बेच दो। नाही भैया, खेत वेत बेचन नीक बात ना है। बप्पा, हम ना जाने थे, हम मोटरसाइकिल लेके दियो, और कुछ ना जाने थे। अब गोहूँ हम काल कटा है। हम काल से पढ़े ना जाबे, गोहूँ कॉपी किताब हम ना जाबे काल से पढ़े। हाँ बेटा, बैठो तो बताइए, आओ। कहते गोहूँ वोहूँ की तो बेच दी। हाँ, तो बेच दो, और का। ठीक है भैया, तो चलो, ले देबे गोहूँ बेच के। चलो, नहीं तो हम पढ़े ना जाबे। एकर रख दो कहूँ, काल फिर ना जाए के पढ़े। तब मोटरसाइकिल ले दिया तो पप्पा जाबे, नहीं तो जाबे ना पढ़े हम। हाँ, तो चलो, गोहूँ बेच के ले दी। भैया। हाँ, पप्पा। बेच दिहन गोहूँ पूरा। हाँ। अब चलो, मोटरसाइकिल चलो पप्पा, लाई दो, चलो। लेकिन भैया, कुल मिला के रुको, गिनी के पैसा कुल ज्यादा ना है भाई, बिकान है। 30,000 रुपया कुल बिकान है, 30,000 के। 30,000 में पप्पा का होई? लमसम 1 लाख रुपया तो लगबे करी मोटरसाइकिल हम। अरे तो भैया, नवा कहाँ लै देब यार? तब पप्पा पुरान ओका ना लेबे, उ खंचड़ी खंचड़ी लै दिया, ओके चलबे ना करे। अरे यार, तो नवा कहाँ बजट है तोहरे चक्कर में? यहाँ मने हम गोहूँ बेच देन, खावा का जाई मने? हम पप्पा ना जानी थे, हम रहा दो, तब ना लियो का पुरान उरान ना लियो पप्पा। अरे बैठो यार, तू हरदम भागे काहे लागत हो यार? बैठो नीक से बतवावा जाए, तू तो हरदम भागे लागत हो। यार कहिसन कि देखो बजट वजट अबही ना है वही हिसाब से कि नवा मोटरसाइकिल ले दी। अब तोहरे चक्कर में गल्ला बेच दिहन, गोहूँ बेच दिहन, तो 30,000 रुपये कुल बिकान है, तो कहाँ से नवा मोटरसाइकिल? कम से कम 1-1.5 लाख रुपया नवा मोटरसाइकिल में लागी, तब कहाँ 1-1.5 लाख रुपया रखा है? तब चलो पुरान के मोटरसाइकिल ले दी पप्पा, और का बताई? हाँ तो चलो पुरान कहूँ हेर ओर के ले दी कौनो मोटरसाइकिल। चलो तब चला जाए। चलो। चलो। चलो भैया, चलो साइकिलिया चलाओ। आओ पप्पा बैठो, बड़ा घाम है, इस कही तो मोटरसाइकिल ले लो तब बैठ के चला जाए। अरे भैया, तोहरे चक्कर में मने गोहूँ बेच दिहन। बैठो पप्पा। चलो भैया। बड़ा टाइट चलत है साइकिल का। हाँ भैया। पप्पा को मोटरसाइकिल देखे भाई पुरान धुरान। कहाँ, एक जन से बात करन है, चलो उन्हीं के घरा चलो, तब मिला जाए उनसे। चलो। चलो पप्पा। हाँ भैया, आई घरा हो, इधर ही हम लोग। हो जाओगा। हाँ, रोको इधर ही, साइकिलिया खड़िया दो। खड़िया भैया साइकिलिया। चलो चलो। जय राम भैया। जय राम। और चाचा का हाल है? ठीक है भैया। कहाँ इधर? बैठो तो बताई थे। बैठो भैया। बैठो भैया। इधर ही बैठो भैया। ठीक है। चाचा बताओ का हाल है? बढ़िया है। तो इधर कहाँ आए हो? बस यार, एक ठो मोटरसाइकिल के जरूरत रहा। तो चाचा, तोरे मोटरसाइकिल ना रहा अभी? कहाँ रहा यार मोटरसाइकिल भैया? हम सब मोटरसाइकिल का करबे, हम सब साइकिल से चले वाले आदमी। इन लड़के अब जवान होते तो इनके दुनिया के बकचोदी आवते, अब कहा थे कि मोटरसाइकिल ना दिए तो पढ़ाई ना जावे। अब बताओ, ई कौन बात है? तब का करी, इनके चक्कर में गेहूं वहूं बेच के पैसा इकट्ठा करेन है दादा। तो चाचा बताओ का करी, मोटरसाइकिल एक जन के विकास है, तो उनसे बात कहाँ करी? हाँ, बतिया करो तब चला जाए। ठीक है, लगाई तो फोनवा देखी थे। लगाओ। हेलो, हाँ भैया, नमस्कार, नमस्कार। हाँ, मोटरसाइकिल बेचत है भैया, सुने ना। कहाँ हो? ठीक है, ठीक, आए थे लिहा, दो जने आया है चाचा मोटरसाइकिल खातिर। ठीक है, ठीक, आए थे। कहा थे, आओ चाचा घरे हैं। एक ठो चाहे जौन ले लो। अच्छा, चलो तब भैया। ठीक है, चलो। चलो। चलो भैया। चलो। साइकिलिया बैठो। आओ चचा, बैठो अगवा। ये चाचा, मने इस साइकिल तीन जने लद के जावा जी। तब का करी भैया, जब बताई थे कि मोटरसाइकिल अभी लेबै तब कार बैठेबै, चलो अगवा बैठो, ये चलो। आओ, आओ। चाचा, तुम चलाओ, गिराए ना दिए। इनका बता ना, लड़का हमार यही पढ़ाई जाते तब कहाँ गिराए दी यार। इस कही दे मोटरसाइकिल ले दें जल्दी से, तब हो जाए चलावे लायक। तो गिरायो ना भैया। बैठो, बैठो, तू अब देखो, तोका उड़ाई देबे आज। चलो भैया, जगह ना है यार, वहाँ बैठे बरे। होइगा? चली? चल भैया। हाँ, चलो भैया। चलो। चल भैया, आराम से चले, तीन जन का बैठा है, कहूँ गिराए ना दे। अरे नाही बप्पा, गिर जी हो। कैसे चले गए चचा, बतायो? यहाँ घर हो भैया, यहाँ। यहाँ? तो, हाँ। रोके भैया, रोके। अरे बाप रे। मार डारी भैया, मार डारी। आराम से चलायो। लेकिन ये इतना तेज चलाई, इसके अलावा पटक दी इसने। बप्पा, चेनो उतर गा। हाँ भैया। तुमसे कहना कि एक साइकिल चलावे ना दे, मने तू कहा, हमारा लड़का बहुत साइकिल चला लेता है, गिरवा वो चेनो उतार दी। देखो भैया, ये कुछ जानवर ना पावत है, इसके ना आराम से चलो, यहाँ पहुँचत पहुँचत गिरा दी। चलो ठीक है, यहाँ जय राम भैया। जय राम, जय राम। जय राम। फोनवा करे रहा भैया। हाँ, फोनवा तो हमें ही किहन रहा। तो का बात? अच्छा। मोटरसाइकिलिया जो कहे ना रहा बेचित है। हाँ, हाँ। भाई मोटरसाइकिलिया, चाचा लोग आए, इनका दिखाई दे, मोटरसाइकिल खरीदे आए हैं। तो चलो दिखाई दी भैया, और का? तो चाचा कहे पानी वानी पियाई दो पहले, तब तो दिखाई मोटरसाइकिलिया। रुक जाओ, लेके आवे तो पानी वानी। भैया, दुकनिया खुला है, जौन मना हो तौन खाई लो, बाबू का बताई, या लो। अरे तो पनिया तो नहीं है भैया। हाँ, पनिया लाई थे। जा लेके आओ, तो हम सब यहीं बैठी थे। भैया, पानी वानी पियाई दी, शायद मोटरसाइकिलिया तनी बिक जाए, आज बेचत रहन। बढ़िया ठंड पानी ताजा। आए हैं, तीन जने हैं। चलिए, अब पियाई दी पानी वानी। चलिए भैया, पानी वानी पियाई इन्हें लोगन का। ले भैया, पानी वानी पियो। रखो। लो। आओ इधर, ये बैठो। बैठी थे भैया, तू लोग पनिया पियो। बैठो। अरे भैया, बिस्कुट उस्कुट नहीं दे, का पी लिए। भैया, जब अपने ही दुकनिया खुला है, तब खाओ पियो और का। अरे खाओ तुम ले। लो। ले भैया, पियो, तू लोग खाओ, हमारे दुकान, हम तो चाहे जब खाई ले। प्यारे सजनवा यो प्यारे सजनवा, बाजार चले जाना प्यारे सजनवा, बाजार। पी लो भैया, चलो गड़िया दिखाई दिया का। ला भैया, मुँह मीठी चाचा। बाजार चले जाना प्यारे सजनवा। हाँ तो मेरे प्रिय श्रोताओं, चलो भैया, गड़िया दिखाई दो इनका सबका चाचा के यहाँ। चलो दिखाई दिया का। चलो, कहाँ ठड़ियाया हो? अरे महारवा खड़ी है। चलो भैया, यहाँ दोनों मोटरसाइकिल है, दोनों में से चाहे जौन पसंद आवे ले लो। हाँ, यहाँ हुए भैया। चाचा देख लो ढंग से मोटरसाइकिल। हाँ भैया, देखी तो है। हाँ, देख लो, कोनो दिक्कत ना रहे। हाँ, वह देखी थन भैया। तो भैया, देख ले कौन मोटरसाइकिल ली है, ई वाला ली है कि ई वाला ली है? बप्पा, यही वाला मोटरसाइकिल लिया भाई। अरे भैया, वो नवा लागत है, वो महंगा होई, यहाँ ले लिया जाए। बप्पा, बहुत पुराने भाई, ओके टंकी उंकी सब पिचका पचका है, मोबिल वोबिल बहावत है सब। अरे तो पुरान है भैया, तो मोबिल वोबिल तो बहाइबे करी, लेकिन ये चले लायक ही है बहिन, यहाँ ले लिया जाए, ये सस्ता दे दी है। भैया देख, ये ज्यादा महंगी है, ये सस्ता है, जौन तुम्हें मना कहा है। बप्पा, तो ई नीक लागत रहा, ई वाला तहीं पुरान है। तो वो कमवा दी यार, रुको, इनसे हम बतिया करी था। तो भैया, जाओ हिसाब उसाब एकर देखो, कौन मेर का है, एकर रेट को कतना है, एकर रेट कतना है, जाओ पूछ उछ के आओ। कौन वाला ले जाता है, ई वाला ले हो कि ई वाला ले हो? देखो, बताओ, दोनों जौन समझ में आई, जितना हमार बजट बनी, वही हिसाब से ले लेबे। ठीक है, पूछी थे तो बताए थे चाचा को। तो भैया, हम दोनों ने बात कर लिए मोटरसाइकिल के कितना कितना दाम। ठीक है भैया, कह लो। भैया, हीरो स्प्लेंडर के कितना दाम है और प्लेटिना के कितना दाम है? हीरो स्प्लेंडर के भैया दाम है 30,000 और प्लेटिना के 20,000। अच्छा भैया, ऐसे कम बेस ना होई? ना, ऐसे कम बेस ना होई। चलो ठीक है, तब बताए थे चाचा से अपने कि इतना इतना दाम मांगत हैं। ठीक है, ठीक भैया। पूछा भैया? हाँ, पूछा चाचा। तो यह के कितना बताई? भैया के चाचा के 35,000 बताई नहीं, यह के 45,000। अरे तो बड़े महंगा बताई दिन भैया। अरे तो चाचा, जानना है मोटरसाइकिल सही है ना, तो हीरोवा के 45,000 बताए, प्लेटिना के 35,000। तो ई तो देखहू में नीक लागत है भैया, तो लेकिन बजटिया हमार यही भरे है। अरे चाचा, 1-2 हजार कम दे दियो, कोनो में किस्त करा दियो ना, बाद में दे दियो। ना भैया, किस्त उस्त वाला तो हमरे समझे में आवत है, काहे के जाई वो का फरे। अरे चाचा, तब कर्जा ले लियो, पैसे दे दियो और का उधार कराई देबे। तो भैया, देखते कौन लिया जाए? पप्पा, यह वाला मोटरसाइकिल ले लो, अभी नवा लागत है। तो 45,000 बतावत है भैया, हमरे पास 30,000 रुपयवा है। तब यही के बतिया करो, और का बताई? तो भैया, यही के बतिया कह लो, और यह ले लिया जाए। ठीक है चाचा, बतिया के तब बताए थे तुझसे। ठीक है, बतिया के आओ भैया तो। भैया, प्लेटिनवे मांगत है, हीरोवा ना ले हैं, बजटिया उनके कम है ना, तो कुछ कम कर लो, 20,000 बता रहा, 18,000 लियो तो देवाई चाचा से अपने। तो दे दो भैया, वह बता और का, अब एक ठो ले लो, एक गड़िया हमरे दुई है, चलवैया अकेले हन, तो एक ठो खड़ी न रहत ही। ठीक है, चले थे चाचा से पैसा दिवाए थे भैया, तो ठीक। हेरा हम पैसवा ले आई। ठीक है भैया, ले आओ। चाचा, बतिया होइ गा है। हाँ, तो कितना बताए? 35,000 मांगत है, ओके प्लेटिना के बताए ना। तो हम कहना कुछ कम करवा ली हो। हाँ, तो चाचा 32,000 मांगत है, 3,000 घटाई दी। अच्छा, अच्छा, अच्छा। तो यार, लो पैसवा ले जाओ, दे दो इनका। और ले चली मोटरसाइकिल, लड़का परेशान ना चले चलावे। 32,000 भैया? हाँ चाचा, 32,000 चाहिए। कर लो 32,000। ये भी ज्यादा पैसा तब लग जाए, कम जैसा हो जाए। हाँ, हाँ, जी। पूर है भैया? हाँ चाचा, पूर है, ले चले जाइए, तब उनका दे आई, तो बस चल दिया जाए लेके मोटरसाइकिल। हाँ, हाँ, दे आओ, तब चलिए मोटरसाइकिल लेके। चलिए भैया, चाचा से बतान ना 32,000, वही उनके 18,000 का मोटरसाइकिल है, 18,000 दे दी, 14,000 हमारे बच जाए भैया। आज का जुगाड़ लगा, फिर आगे देखा जाए। निकाल ली भैया पैसा, तब चली दे दी उनका। अत्ता धैली चुप्पे जेबी में हन। तो भैया अपन 18,000 गिन लो रुपया। ला भैया। पूर है भैया। पूर है? हाँ। तब लिहा जाए तो भैया मोटरसाइकिल हमसे। ठीक है, ले जाओ। तो चाचा से बताई थे भैया, चाचा तब पैसा उनका दे आन, चला जा लेके मोटरसाइकिल। तो भैया हम तो चला ही नहीं पाई थे, काहे कि बूढ़ पुरनिया आदमी कहाँ मोटरसाइकिल अब पटक दी, लड़को नहीं चला पावत है, वो साइकिल जब नहीं चला पाई तो मोटरसाइकिल कैसे चला पाई? तब चाचा घर तक हम पहुँचाए देबे, ओकरे बाद अपन हाँ, सिखाई तो देबे धीरे धीरे का सिखाई भाई, वो गाँव में एक जने चला लिया था, तो ले चलो तो मोटरसाइकिल। ठीक है चाचा, और का? चाचा बैठो, चला जाए अब। ठीक है भैया, बैठ लड़को, बैठ। चल भैया। चलो भैया, पहुँच गए होगा, किनारा लगाई दो। तो भैया, मोटरसाइकिल मने नीक चलत ही? हाँ चाचा, मोटरसाइकिल बड़े गजब का है। लेकिन देखाए में पुरान लागत ही, लेकिन चलत कहा तो नीक ही। अरे चाचा, तो वो कहूँ एकदम एजेंसी थोड़ी निकल के आई है, बढ़िया ही चले में है ना भाई, कंडीशन में ही गाड़ी। चलो भैया, ठीक है, फिर मिला जाए बाद में, अब चली था। ठीक है चाचा, हमहू चली थे अपने घरे। हाँ, हाँ, ठीक है भैया। ठीक है चाचा, हम जाए थे। बंद कर दो भैया, मोटरसाइकिल ज्यादा पुरान हम सब ले लिहन यार। ऊपर फूटा फाटा है सभी। हाँ यार, फूटा तो बहुत है। पैसा दिया हो उतना। अब पैसा दिया है यार, 35,000। ले ला ना रहो पप्पा। तब का करी भैया, तुम तो अब तो आ रहे हो कि तो अब कनपटियावे लागी तुम्हें। वहाँ बड़का मक्कर देखावत है, मोटरसाइकिल से पढ़े जाई हैं अब। अब जाओ राज करे, जाओ मोटरसाइकिल से पढ़े, कहूँ एको दिन ना आगा करे, जैसे कनपटिया के मारब। चलो, कि तो ये बात कही भैया, ई लागत है पुरान, और लागत है जौन घूम घूम, जौन ऐसे बतिया नहीं करे रहे, वो घूम घूम जात था से मिले। तब तो दोनों जन के ज्यादा बैठा था तो पता ना है। तब चलो कि तो ना हो तो पूछ ही आवा जाए, जौन एक यहाँ खरीदा हुआ है उसे पूछ ही आवा जाए कि कौन मेरे दिही से कतरे की कतरे दिही से कतरे। हाँ, चलो पूछ ही आवा जाए। जय राम भैया। जय राम, जय राम भैया। कुछ दिक्कत है भैया का? नाही, दिक्कत तो ना है, बस एक ही बात तुमसे पूछे के रहा। का भैया? लड़को बैठ तब पूछ इनसे। हाँ, पूछो। जैसे ये हम कहा चाहते हैं। हाँ भैया, बताओ। कि वो मोटरसाइकिल में, मोटरसाइकिल में ज्यादा फर्को ना है। हाँ। लेकिन महंगा बहुत है। कतना महंगा है भैया? 18,000वा तो हम रुपयवा हमें दीन ही। 18,000? तब और का, 18,000। लूटिस तोका बढ़िया से। हाँ भैया, लेकिन हमसे 32,000 रुपया ली। तब तो लइगा 14,000। अरे, 14,000 एक लगातार है, मने बेईमानी कइ ली। अब जाए थे पप्पा, उनका बाल लतिया दे। अरे बैठ भैया, अब चली थन, तो वो उनका मारा जाए। तो भैया। हाँ, बताओ। बहुत बम्पर लूट लीस यार, हमार खास दोस्त रहा, हम तो नाहीं जानत हैं कि हमरे साथे उ दोगलाई पप्पा करी। उनका बोटी अरे वो भैया यहाँ करत है उ दलाली, मोटरसाइकिल ये खरीदवावत है सबका। तो आज उनके दलाली उनके गाड़ी में खोस देब, अरे आज उनका काट देब आज। उनके। तब जाओ भैया, देखो नहीं तो। ठीक है भैया, हम चली थना, चल लड़को, आज तो रप्पा रप्पा काटब। चल भैया, ये आज हमरे साथ बहुत गद्दारी कैसी। इधर आओ रे, इधर आओ। का होइगा चाचा? उठ, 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 उठ जा बप्पा। उठ रे, उठ, उठ। काहे मारे हमें, पहले बताओ चाचा। अरे भैया, हम तुम्हें ना जानते हैं, तू इतना बड़ा गद्दार निकल गया। दोस्ती के पीछे तू गद्दारी करे हवा। 14,000 रुपया एक मोटरसाइकिल में यहाँ तू डायरेक्ट खा लियो, हम ना सोचे ना तू मेरा आदमी हो, बूढ़ पुरनिया आदमी समझ के तू हमें लूट लियो एक बाजी। अरे चाचा, तो हमार रोजी रोटी हो रोज। अरे यार, रोजी रोटी में रहते रे। पामा मारा देखा। मार, मार। अरे भैया, मार। चाचा, ये काम गलत हो। रुक, रुक, रुक। हमें पहले मार ले देता हूँ। ये गद्दारी की। रुक, रुक, रुक पे। चाचा, बहुत गड़बड़ हो जाए, सोच ले। अरे गड़बड़ वड़बड़ कुछ ना कि तो हमारा रुपया निकाल दे तुरंत। काहे रुपया? रुपया निकाल दो। घामे में रुपया दे कि ना? अरे घामे में रुपया दे। बता रहे हो कि दोस्ती में यही सब ना होता कि तू गद्दारी कर जाता है जब। अरे तो पप्पा, पैसा दी कि नहीं? कहे ना कि पास रही तब लिहो ना। या पैसा दी कि नहीं? पैसा दी हो कि नहीं? पैसा ना देबे। पैसा दिए कि नहीं? पैसा दिए कि नहीं? दिए कि नहीं? पैसे दारू पी गए तब का। दारू पी गए तू तुरंत है। अरे यार, तो भैया, तो एक पकड़, हमें मारे दे। मार बप्पा बचा से। हाँ, पकड़। पकड़ भैया, रुका रहे। रुका रहो भैया, रुका रहो। उठ, उठ, उठ। अरे चाचा, अपन पैसा ले लो, हमारा वाला 5,000 बचा है, यहाँ ले लो कि तो यहाँ खत्म हो जाए। तो ये और 9,000 कहाँ गवा भैया? दारू पी गया और का। भैया, पैसा पकड़ तो, वह का दी हो कि ना? अरे होई, गन्ना अन्ना कटी तब दे देबे। हाँ, तो दे दियो। काहे कि हमार पैसा आज तक कोई खाए ना पावा, अगर जे खाए लिया, बप्पा ही बहुत बड़ा बेईमान है। रप्पा काट देब हम तो। अब की बार तो तुम्हें छोड़ दिया ना, लेकिन अगले चक्कर कोई के साथे अगर करो तो फिर ठीक ना होई। बप्पा बताओ तो इनका काट दिया ब्याज ही। मार एक कनपटा चल दी। बस भैया, अब चल, एका जाए दे। बेईमानी करियो, फिर आए तो तुका काट दे बस कहीं। हाँ। चल भैया, मोटरसाइकिलिया तो तुम्हें ले दिहन, अब जा पढ़ नीक से। ठीक? ठीक है। अब न चलाओ, अब कोई कहीं बुलाए नहीं तब सीख लिया, तब चलाए। ठीक है। ठीक।